ए बहिनी, बड़ी सामान मिली है, देख लिया। गटई मइहाँ तो दू-दू तीन-तीन ठई, चार-चार ठई सेट मिला सोने का। अबे गोद भराइन में एतनी मिली, तबे बियाहे में केतनी सामान मिली चढ़ाए पा। का जनी त काहे कइहाँ मुँह बनाए हैं, एका अतना समझाए के, हैं, घर से लइके निखर के बैठावा है, तबहिं ना यह मुँह बनाए बैठी। हँसी खुशी त किंचो हइये नहीं ना। केतनी बढ़िया गजब का देवरानी ढूँढ़े है, केतनी सुंदरी मुंदरी है, कहीं नहीं बड़का। है तो बहिनी बड़ी सुंदरी हमारी देवरानी। लिया, हमारी बहू अब हुए वाली है, लिया चढ़ाए पहिया बनारसी साड़ी लइके आवा है, आ जौन गहना पहिनायन है, आ जौन साड़ी पहिरे, एत्ता लावा, बाकी सब अब बियाहे में दीन जाई। का भवा हमारी हुए वाली देवरानी, जौन है कि खुश नहीं ना का? अरे नहीं बच्ची, ऐसी कौनो बात नहीं ना। हमारी बिटिया थोड़ा जौन है कि अब नर्वस तो होइन जात है, आ जौन है कि अब का बतावा जाए, समझा बुझा के तो बैठावा है। अब बिटिया है हमार शंका सोच कार्य है। हमार नंद ई घर से विदाई नहीं लियावा चाहती, छोड़ा नहीं चाहती ई घर का। हमारी अकेली नंद बचपने से पाली पोसी गई बड़े लाड प्यार से। उ तो हइये, उ तो सबई बिटिया के साथे होत है, लेकिन अब बियाह होई रहा है, गोद भराई होई रही है, तो थोड़ा बहुत हँसी खुशी चेहरे पर लवइन का चाहिए। उ का है ना कि ऐसी वीडियो बन रहा, फोटोग्राफर वाले लागी हैं, अगर ना हँसिहैं तो थोड़ा सा जौन है कि एल्बम खराब होइ जाई, थोड़ा सा हँसी खुशी होइन का चाहिए। ऐसे लागत जैसे गुस्सा गुस्सा है। हे बहू, टेंशन ना लिया, हमरे घर में तुमका कौनो दिक्कत ना होई, बहुत अच्छा घर दुआर तुमका मिल रहा है। ए सरतिया, तोरे समझ में नहीं आवत, अतना समझा बुझा के लइके घर से बाहर का बैठावा, हैं? तनी कहाँ से बोली दे, हैं? का ई मुँह बनाए चुनी चोकरा के नहीं बैठी? चलो अच्छा, कौनो बात नहीं, हर लड़किन के अंदर थोड़ा शंका सोच तो होइन जात है बियाह हुआ तो। लिया बिटिया लिया, बम्बई से ई साड़ी बनारसी मंगावा है स्पेशल गोद भराई खातिर। हाँ हाँ ठीक है, रख दियो वैसी, का करी हम। थोड़ा अच्छे से बोल ले, तोहार होए वाली सास आही। इनके मन में काव चल रहा, वो तो हमहीं जानी थई। भागा सासू अम्मा, तुमका समझावे नहीं आवत, काहे का टेंशन लेत हो, हम देखा बे समझाई था। का जानी तो काहे कइहाँ यह मुँह बनाए बैठी, इके गुस्से लागत है। इतने प्यार प्रेम से बताओ, साड़ी धोती यह के सास दे रही, आ देख लियो कहीं भी तो मुँह बनाए बैठी। हे नंदरानी, अरे थोड़ा खुश होई जा, फोटो उटो खिंचवाई ले, तुम टेंशन काहे लेतु? जौन तुम चाहतु वह होई के रही, काहे का टेंशन लेतु? हम तोहार भौजाई आहिन, हम तोहरे साथे हन, टेंशन न लियो। तुम बिल्कुल टेंशन न लियो, हम तुम्हार साथ द्याबे। अब जबरियन तुम्हारे गोद भराई करवाए नहीं सासू अम्मा, तो कई लियो तनिक हँसी बोल के, वही के बाद ही बाद के बात है, फिर तो हम तुम्हार साथ द्याबे, टेंशन काहे लेतु? सही कहे भाभी? हाँ हाँ, एकदम सही कहन। अरे तोहार भौजाई शुरू से तोहार साथ दे रही घर में, तो काहे कहिया तुम टेंशन लेतु? देखा सासू अम्मा, देख लिया, नंदरानी देखा कतना खुश है, तुम फालतुए परेशान हो। का समझाई दिहे रे? चुपाई मारा सासू अम्मा, बस समझाई दी ना। चलो, जौन जौन अपना पूछे पछारे खोई समधिन पूछ पछोर लियो भाई सब जनी। अब गोद भराई तो होई गए, बियाहे का डेट पक्की वक्की कई लियो। हमारी बिटिया खुश है ई रिश्ते से। चलो फिर ई जौन है पतरा वतरा देख के अपन जौन है बियाहे के डेट निश्चित करवाई लियो। हमार देवरानी हमरे घरे जल्दी से आवे भाई, अब हमहू के इंतजार नहीं हुआ है। हाँ हाँ, काहे नहीं, अपनी नंदरानी का जल्दी से जल्दी विदा करबे। आप लोग काहे टेंशन लेतु हैं? अरे हमहू चाहित हमार नंद इतने बड़े घरन में जाए रही, राजी खुशी से रहा जाए। सही कहे बड़का, तोहार नंद बहुत बड़े घर में जाए रही। सोना चांदी तो देखो कतना पाई से चढ़ावा में, गोद भराई में तनी पाई, तबे बियाहे में केतनी पाई। ले पी ले पानी जल्दी जल्दी, हमहू जाई और धंधा करी जाए। एक तो ई घर में धंधा ही नहीं चुका था। अब देखो नंदरानी का काव काव विचार करत ही घर भरी। जाई देखी तो जाए भला का सलाह बनत है। जब बियाह नहीं करवार है नंदरानी, त जबरियन का जनी काहे घर भर पाछे पारे हैं। अरे, अरे, काहे रउतू हमार प्यारी दुलारी नंद, आय, हमार अकेली नंद काहे रोआवत है? तोहका कउनो तकलीफ ना हुआ चाही नंदरानी, आय, अतनी अच्छी भौजाई के होते भये तुमका तकलीफ हुए त बेकार है। आ, ऐसी खटिया बैठा है। का है नंदरानी, हमका पता है तो तुम बियाह काहे नहीं करा चाहतू है। अरे तुमका आशीष से प्यार है ना, त उन्हीं के साथे बियाह करउबे, काहे का टेंशन लेतू? ई घर भर जौन सलाह बनावत जबरियन तोहार शादी करावत ही, इनका करावे दियो, तुम टेंशन न लियो, इनका शादी हम करवाई न दियाब। हमका पता रही कि हमरा ई घर मा केहू साथ दिए हमार चाहे न दिए, लेकिन हमार भाभी हमार साथ जरूर दिया है। ए भाभी, तोहरे ऊपर हमका पूरा भरोसा है। भाभी हुए चाहिए तो यही तनकी सखिया सहेलरिन के तनकी कि जब नंदरानी का साथ दिए। इनका हम साथ नहीं तो इनका हम सब दियाबै। जब से लइके आज तक का आयन है बियही के, आज 5 साल होई रही। मरजाल की खरा हसु गिलास उठाए के पानी पीने हुए, कहीं तो भौजाई के हेल्प नहीं कराइन आज तक का, कौनो सहयोग नहीं कराइन काम धंधन, तउन हम इनका साथ दियाब। अरे हम अपने प्रॉफिट खातिर साथ दिए रहेन और हमसे इनसे कउनो मतलब थोड़े है। एक बार हियाँ से इनका हम घर से निखारी करवाए देई, उछिन्न होइ जाए, त बस सफा हाथ धोई, घर वाले और गाँव वाले सब इनसे नफरत करे। पाई जाई हमहू छुट्टी दान दहेज दिए सब काहे से। हाँ, गोद भराई तो होइन गए, अब बियाह हुए का पहिले पहिले इनका हम भगवाइन दई। हे नंदरानी, तुम टेंशन न लियो हो, तोहार इतनी अच्छी भौजाई, तोहार समझो बहिन से बढ़ के है, बहिन से बढ़ के। तोहार साथ हम दियाब। हाँ, खाली तुम बस बात रात दिन आशीष का करे रहा, आशीष का कॉल कह दियो कि हमार भौजाई हमारे साथे है, हम बियाह तोहरे साथे करब। हे भाभी, आशीष तो तैयारे है बियाह करे का, लेकिन बस घर में भैया अम्मा उनके चलतन से हमारे बियाह नहीं होइ पाए रहा। अरे उनका मारो गोली। बड़की रे, ओ बड़की। हाँ, हाँ, सासू अम्मा आई तो भैंसिवा का पानी पियावे आन है। हे नंदरानी, सासू अम्मा बोलाए रही, देखी चले काहे खातिर। ए भौजी, एक बात अउर करइया रहन तुमसे। ए भौजी, अबे चलो पहिले अम्मा से मिल लई चले, त फिर ए भौजी, हमका घर से बाहर जाए के बजारे, हमका आशीष से मिले के आज बात करे के है। चली जाए तुम, हम सब संभाल लियाबे। हाँ, टेंशन काहे का लेतु हो तुम? जब तक तोहार भौजाई जिंदा है, तोहार कऊ बाल बांका नहीं बिगाड़ी सकत। अरे हमरे नंद के खुशी में हमारी खुशी है। सही में भाभी, तोहार हस भाभी पाए के एकदम हम धन्य होई गए, धन्य। का करत रे बड़की? अब कहाँ गए सरतिया? दोनों जनी आए जा बाहर। चलो, सासू अम्मा बोलाए रही। ए अम्मा, एक बार सरिता से पूछ लीन जाए, जौन सरिता कहाँ है, वहाँ दीन जाए दहेज मइहाँ। आखिर इनका दीन जाए रहा है, तीनों का मन का तो रहे का चाही। तो यही से बेटवा बोलाए रहन तोहरी बहिनी कइहाँ। का जनी दोनों नंदा भौजाई का करती घुसरी। का करतू रहे दुई जनी, तनी देर से बोलाई था, आए? आए नहीं सकतू बाहर निखर के, नंदे भौजाइन में कुछ ज्यादा ही गंठत है। तब का करे सासू अम्मा, अब हमारी नंद कुछ दिन के मेहमान ही घर के आए, तो सोची तो बोली बतलाए लई, नहीं चली जाई तो फिर कहाँ जौना टाइम मिली। बताए, बताए अम्मा, काहे का बुलाए हैं? हे बहिनीवा, तोरे बियाहे मइहाँ काव काव दिए के है, आज सोची दहेज के सामान अमान का ऑर्डर दे आई जाए। आखिर हमारी अकेली बहिन है, बेड वेड तो बनवाइन का दियाब मजबूत एकदम बक्सा वक्सा, हाँ, खरीद के ना दियाबे। तो यही खातिर बोलायन है कि कौन वाला बेड लिया है, बेड बॉक्स वाला बेड लिया है, डबल बेड मइहाँ बेड बॉक्स वाला रहा है कि ऐसन रहा है, कौन वाला बेड लिया है, बक्सा कही बीत का लिया है, जौन है कि अलमारी मइहाँ शीशा वाली सिंगारदानी वाली लिया है कि ऐसन लिया है, यह सब पूछे खातिर बोलवावा। आखिर यूज तो तोहिन का करे का है ससुराल में। अब का करे कइहाँ, खरीद के दे दिया, बनवाए बनवाए कौन जरूरत है जौन है, वही लग गई जौन है, जब बियाह हुआ तो एक दिन पहिले सामान खरीद के ले आयो, अबहिन कौन जरूरत है तनी जल्दी खरीदे का? नहीं नंदरानी, तुमहिन बताओ, अबहिन रखा रुखा के हियाँ दिक्कत ही परी। हे नंदरानी, यहाँ कह दियो नहीं तोहरे दहेज के सामान आई गए और तुमका तो हियाँ जब बियाह ही नहीं करे तो का करी हम? हैं? तुमका तो जाए के आशीष के साथ है। ए भैया, भाभी सही कहती हैं, का करिहा बहिनन से? अबे डेट वेट बियाहे का निश्चित नहीं भई, अब बहिनन से दहेज का ऑर्डर वार्डर न दियो, और रेडीमेड खरीद के एक दिन पहिले ले आयो। हाँ, नहीं तो का करिहा इतना पैसा खर्चा करके? गुड, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे अब यह बोली हमारी नंद। नाही बिटिया देख, अतने बड़ बड़वार घरन में तोहार बियाह कर रहेन है, भले उनका मांग जांच कौनो नहीं ना, लेकिन आखिर उन्होंन का हैसियत के हिसाब से हमका सोचे के परी, दिए के परी। अकेले हमारी बिटिया है, हम बदनामी बेइज्जती थोड़े हुए दियाबो निकई। अरे सासू अम्मा, जब कहती है नंदरानी त का करिहा बहिनी, आव तने वीआईपी घर में बियाह होई रहा, बड़े बड़वार, उनका कौन दान दहेज का जरूरत है? अरे ऐसे कहे से थोड़े काम चली जाई, आय? हम सब कुछ दियाब अपनी बहिनी के, हमार बहिन अकेली है, दुई पहिया का गाड़ी नहीं, बुलेट दियाब, सीधा बुलेट। हाँ, हमार बहिनी वहाँ धड़ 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 चल के आई बुलेट मइहाँ। अबे हम मांग ले फेयर एंड लवली खातिन तना खर्चा निकाली, बहिनीवा खातिन दिया खा, धड़ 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 बुलेट से चली बहिनीवा। आओ, जौन है कि अतना पैसा कहाँ से आई? कर्जा पानी लइके करिहा बियाह? हाँ, हाँ, कर्जा पानी लइके का, जौने कंपनी में ड्यूटी करी थे, लोन ले लियाबे, धीरे धीरे अपन अदा करा करबे। आखिर हमार जौन अकेले बिटिया है, हैं? हमार बिटिया कइहाँ धूम धड़ाका से बियाह होई, कौनो कमी ना रहे का चाही। हुई दियाब बूढ़ा हम धूम धड़ाका से बियाह, बियाहन के पहिले तोहरे बिटिया का हम गायब करवाए दियाब, करो धूम धड़ाका से बियाह। जौन हमरे लड़िकन बच्चन खातिन हमार बिटिया पैदा भय, वही के खातिन करे के चाही कि अपने बिटिया खातिन, टिटिया खातिन मरी जाती। हमारी अकेली बहिन, कौनो शिकायत का मौका थोड़े दियाब हम। ए भाभी, इनके पंचन की बातें तो खत्म ना हुई है। हमका जाए के आशीष से मिले, हम टाइम दीना है उनका। चुपाई मारा, देखा बे हम बताई थे कुछ। अच्छा चलो ठीक है, जौन जौन लिए दिए खोए होई गई बातें। कहि दिहिन नंदरानी, बियाहे के एक दिन पहिने अपन जौन है सामान वामान लइ लिहो। अबहिन ज्यादा टेंशन न लियो, बियाहे के डेट नहीं निखरी, जही निखरी जही फिर लिहो। चलो नंदा रानी, हम तुम जौन है घास पतेरी काटे लाई चले। चलो भाभी, हमहू चली कटवाए लाई चले साथे। चलो अच्छा, तुम पंचे बोला बतला, हम नंदा रानी दुई जनी घास वास काटे लाई। तो फिर का कीन जाए अम्मा? ऐ बहिनी मा तो कहा था कि अबे न लिया सामान, अबे डेट वेट नहीं निखारी कि न लई। ए बेटवा, अब देख डेट वेट निखारी जाए।